यार देखी, हम अपने भाईकरा का कहे रहे कि आलू क खेत बनवाए डार, जोताएन ओताएन कि नहीं जोताएन, देखी तो का करत हैं। कसो भाईकरा? हाँ भैया। खेतवा जोताए डाया का? हाँ, जोताए डाए खेत। और के जोतिस, कैसे जोतवाया हो तू? और नहीं बैताली यार। हाँ? आज हमका बेगर मार डाए, अब मनिहे ना। सुबेरे खेत जोतवाएन, कौन गोड़वाएन, अब जात मंगाए यहाँ दराती। हाँ? मार दइहे अब, भगवानो हमका नहीं ले जात है, अगर उठाए ले जातन तो भाईकरवा हमरे सही होइ जात। चल तही भाई, अब दराती उराती लेके। बैताली जोते हैं का? हाँ, वही बैताली जोते हैं। ए भाईकरा। का सो? का? ई खेत आ जोते हैं। इतना तक धसाए है का, कम धसाए है? का धसाए हैं, देखत है ई। खेत आ जोते हैं, पैसा लेत ही, फ्री के नहीं जोते हैं। भले पैसा लेत ही, लेकिन देखा था फरवा कितना तू करे यार, फरवा। फरवा देखा कितना जोता था, देखा है मुझे। बतावे चला, इतने में का कइ लेबे? का कइ लेबे? इतने में जोताई डाए हा। इतने में हो जाए यार, गोल गोल का वा होत है, गोल गोल। अरे आलू बोवे का है। हाँ वही लुइया, लुइया, वही बोवे का है ना। तो कहा ज्यादा गहिर कइ देबा तो जम्बे ना करी। अच्छा, वो जौन बता दे तू कहू, तू मान ले हा। हाँ। तू का कहे रहे ना कि कम से कम इतना गहिर जोताया, जाना ओमा आलू बढ़िया बड़ी बड़ी पराए। तो तू समझते तो है नहीं, बस जौन बता दी सो मान ले हा तू। चला अब बैताली कब की अगले दिन सब जोतवाबे ना करब। और तू से कहे रहे बैतलिया से जिन जोताया। तब फिर के का कहे रहा? कहे रहे कि मंगरुआ से जोताया, ओकर ट्रैक्टर बढ़िया आलू जोते, खेत बनावत है ओकर ड्राइवर। तो मंगरुआ उबे नहीं भा, कहे तो रहा ना। तो तोका बुलाया काहे नहीं? फोन नहीं कर पाया? माँ मोबाइल स्विच ऑफ होई के। चला ठीक है। चला जल्दी फरुआ लेके आवे का मेड़, बंधवा ला मेड़। चला, बैताली खोद डाइन मेड़वो। सुना। हाँ। ई मेड़ का बंधवा लीन जाई बिहान। हाँ। और ये अपन जौन पेपरमेंट फुलान यहाँ फुलाए जाती है, सब देखा था? हाँ भैया, पेपरमेंटिया सुधिया ही नहीं ले। सब फुलाए जाती है पेपरमेंट। चला जा, चला जा झगरू के लगे। हाँ। उनके यहाँ टंकी। अरे यार, ये हमार फूल है यार। अरे यार, का जनी का तो करा थे। हाँ। चला जा झगरुआ के लगे, ओकरे यहाँ टंकी, और उसे पूछ गया, वो पेरत हुआ तो ले चला के पेरवा लिया। टंकी है? हाँ। तो नहावाई करवाई टंकिया मा। ससुर। नहाए वाली टंकी नहीं। ए, हाँ भैया। अरे हम नहीं भाई ही। आवत है, अबे हम लेत है। का? अरे बाबू, भगवान के नाम। का लेत हा? भगवान के नाम। भगवान के नाम? हाँ। अरे तुम भगवान के नाम जल्दी पहिले लइ लेवा करा। अरे सुबेरे सुबेरे के लेत है। आवा लई भउआ तो। हाँ, बतावा। बतावे का हमार पेपरमेंट पेरे का है? ससुर के नाती, अबहन कौन पेपरमेंट पेरे समय है? अबहन कौन सीजन यहाँ है? हमार पेपर ओका दिखाई दी। चला आवा। चला, हमार ओमन फूल काढ़े यार, फूल। फूल काढ़बे करी आजकल ससुर के नाती। वो का जनी कौन बताए पेपरमेंट सीजन है, अबहन पेरे के। और ओका हम सूंघ के आवत है, बहुत ज्यादा गंधात है। गंधात है, महकत है पेपरमेंट। अरे वही महकत का कहा थे। या देखा, एमन उज्जर उज्जर सफेद सफेद का बा। ये हमार तेल नहीं पड़ता, अबे ई बिया के लिए आई। आई हरेर हरेर का बाटे? ई हरेर हरेर पाती आई। केका पाती कहा थी? पाती नहीं जानता तू? नहीं। आती जानत है? आती? हाँ। हाँ, आती जानी थी। तू है आई। अच्छा। बहुत गंधात भी है। तू तो गंधाबे करी हर घंटा। पूरे मिनट महका तो गंधा ससुर नाती। तो का बताए, एका पेरा चला। कहाँ अबहिन सीजन यहाँ पेरी जाए? टंकी तोका जनात नहीं है, उतार रखी है। कहाँ टंकी है? वाह बा टंकी है, चला। हाँ। ओका पे, अब बेबी ओबी है कि नहीं? कौन? यार, चला भैया, जल्दी एका ही। अरे भैया, का हो? तू का बात देखत, हमर टोना लगावत हा का ई? एमन तो भैया, भैया कह के कहा था। एमन तो तू 10 परिवार खाए लेत होबे खाना ना। ससुर की नाती, हम घरा तोहरे काने में पेपरमेंट पेर लिया, परिवार खाई है हम। हम कहे, ये मन सब्जी, हलुआ, पूड़ी बनावा था। एमा हलुआ पूड़ी बनी। का एमा देखा था तू? चोरावे आया है, काहे का देख के रात में ले जाएगा तू? एका किन्ने क पाया है? कितने क तुका बताई, तू पेपरमेंट पेरावे आया है, ये पूछे आया है? चला एका सीधा करा, एका उ मन बेबी ओबी कहाँ है के? बेबी कौन की जलेबी? अरे वही जलेबिया, कहाँ जलेबी है? वह है। अब पंपुआ? पंपुआ वह है। एका लावा जल्दी लगावा। पंपुआ, पंपुआ का पाइप बोला थी का? अरे वही पंपिया, उम्पिया। चला नट खोला जल्दी, जल्दी। खोला जल्दी से, लगावा जल्दी, पेरे खोल। तो कब पेरबा भैया? बिहान आया। बिहान? बिहान कटवाया, दूसरे टाइम लेके आया। पेर देबे कि नहीं? पेर देबे। चला ठीक है, हम जाते हैं फिर। हाँ, मनई उनई गिन ले। हाँ। आज कल काट दी है। हाँ, जा। एक तो हमरे भैकराव कहाँ नहीं कहाँ चला गया है। उनका झगड़ुआ कहे यार, पेपरमेंट कटवाए ला, बिहान पेरे का, बिहान पेरे का, वो नहीं। हाँ, बता, पेरे भैकराव हमरे का नहीं कहाँ गायब रहा थीन। पेपरमेंट फुलाई जाती है। झगड़ुआ कहे है कि यार कल आया पेरे का। अब पेपरमेंट देखा था, सफेद सफेद हो जाती है पूरे में, हरियर से सफेद सफेद हो जाती है। का सो भैकरा? का भा मिलन? हियाँ तो बैठे रहबा, हुआँ कहे है कि आज एका काट दबा, कल दूसरी टाइम तक पेर दे। तो एक काम करा। हाँ। चला जा घरे। हाँ। ले आवा दराती। दराती का होई? हाँ। फरुआ छील दे। फरुआ तो छील ले, मारा भाई, फरुआ छीलबे का? घास या काई? अरे हमका का जनान कि घासी निया, फरुआ छील दे, जल्दी ले चल के ओकरे झगड़ुआ टंकियन डाल के तेलवा निकाल ली। चला जा घरे। हाँ। और ले आवा दराती दू ठी। हाँ। जल्दी जल्दी काट लेवा जाए। चला ठीक है। ठीक है। हाँ, हम जाते हैं घरे। हाँ, जा घरे जा। चला। जल्दी जाए, फरुआ धर के आया। ठीक। लेके आओ जल्दी।